हे चिंटुआ, का बा? जैसे दुर्गा पूजा आइ गा है, तो पर कुछ मेहरारून का कहानी का बता है दे। ना? बताओ। जैसे भैया दुर्गा पूजा आइ गवा है। हाँ। अब मेहरारुआ इतना गुस्सान हिन ना। ई का है? ई का है? हाँ। ई जौन चुअर। हाँ। हाँ, चुअर खत्ती खाली गुस्सान हिन मेहरारू। हाँ, जानेउ नाय। का? ई भैया जब रामायण देखे जा रहे, हाँ, तो दुनिया भर एक बात कर रहे वही में यहाँ। हाँ। फलाने के पतहिया ऐसी। हाँ। अरे हे, उनके मेहररुआ उ वाला कपड़वा पहिने रही। हाँ। उनका मेहररुआ उतना केरा पाही। हाँ। दुनिया भर के बात कर रहे। हाँ। जब इकट्ठा हुअत रहिन। अब भैया भाई बतिया है, खाली जाथिन आरती के टाइम पर। और वो केहू का घरे बलाए लिहन, लड़कन का चाहे मरद का, तब जइहें, फिर तुरंत आइ जइहें। हाँ। तो यही खातिर गुस्सान हिन भैया, जाने ना भैया। का? आजकल के जौन मेहररुआ हिन ना, हाँ। वो नहु ग्रुप बनाए। ई का करे, उन्हें सब बनाए? वो बनाए हैं हाँ। कि वहाँ, हे, आज हम फलाने मेहररुआ के देखे ना हो। अच्छा। तो मैं कहे, हमहू देखे ना हो, वो वाला कपड़ा पे। अच्छा, रही है। इकट्ठा ना हो पावत हिन ना, हाँ, यही खातिर गुस्सान हिन। तो भैया, ई कहा चाह रहे, एको चोर अगर हमार वीडियो देखत हुए हो, हाँ। तो सतर्क रहो मेहरारू से। हाँ। हाँ, ना तो दुई दुई जग पानी पी पी के गरियावत।